का बताई, कुछ समझ में नहीं आवत है। घरो काम परा रहत है, बाहरो काम है। घर के काम करी त बाहर परा रहे, बाहर के काम करी त घर के काम परा रहे। बहुत समस्या है, कोई मनई मिलत नहीं है कि कोहू के काम पे रख ले। का बताई, बहुत परेशानी है। कहाँ जात हो भैया? परदेस जाइत है मलकिन। परदेस का करे जात हो भैया? हाँ, परदेस का करे जात हो? परदेस कमाए जाइत है, खाए पिए खर्चा के दिक्कत है। भैया, खर्चा के दिक्कत है तो हमरे घरे रह जाओ ना, हमरे घर काम बहुत है, बहुत, एक मनई के जरूरत है हमरे घर में। तो कमवा बताओ आप, कौन कमवा करे के? कुल तो कमवे है भैया, साड़ी धोए के, पेटीकोट धोए के, ब्लाउज धोए के, सर में तेल लगावे के, शरीर में मालिश करे के है, पैर हाथ दबावे के है, पानी भरे के है, और वहीं लेटे के है। बहुत परेशानी है। मतलब सथवे लेटहू के है? हाँ, वहीं कमरे में लेटे के सथवे। साड़ी धोवे के है, मतलब नहावे के है, हाँ। गोड़ दबावे के है। हाँ। तो हम भी कोई काम कर ली थे ना, हमें राख लियो आप। कितना लिहो? पैसा कितना लिहो भैया? पैसा दिहो चाहे ना दिहो, रहे वहीं है ना? हाँ, रहे के और खाए के तो फ्री में है भैया। वहीं रहू के है? हाँ। आप एक यहाँ? हाँ। तो हम फ्री में कौनो बात ना है, जौन आपके मन कही तौन दे दियो, हम रहबे, काम करब बढ़िया। लेकिन एक बात है भैया, अगर हमार बूढ़ा और बुढ़ऊ अगर कुछ बोलही तो देखा नाराज न होइहो, काहे से कि थोड़ा दिमाग के ही है। बूढ़ा बुढ़ऊ, ई का? बूढ़ा बुढ़ऊ खातिर के काम पे आपके रखी थे। काहे से उनके सेवा करे के है? हाँ, उन्हीं के तो सेवा करे के, तभी तो खेते में सब काम पड़ा रह जाता है, यही से तो रखी थे। क्या हुआ भैया? सुनात नहीं है? बोला हो, का हुआ? कुछ नहीं सुनात है? काहे पागल हो गल हो का? एक नंबर के चोर हो, काम करे लायक तुम हो? चलो हटो, जाओ यहाँ से, हट जाओ सामने से, काम करे लायक हो? ए, हट।